अच्छा, अभी बतावा, सबसे खराब कौन सरकार यह है? सपा सरकार। सपा सरकार? बहुत बढ़िया यार। जौन सपा सरकार के मुखिया हैं, का चोरावत हैं यार, बहुत हल्ला भई है। टोटी चुरावत। टोटी चोरावत हैं? सही में? कैसे तू जानत है यार? अपने आप से। अपने आप से? बहुत बढ़िया यार। अच्छा बतावा, अखिलेश यादव अपने उत्तर प्रदेश से जीत जइहैं कि नहीं? जीतेंगे ना। तो का करिहैं? झाड़ू लगाएंगे। झाड़ू लगइहैं? अच्छा बतावा, तू सपा सरकार के विरोधी है का? सपा सरकार तब विरोधी है हम। विरोधी? बाप रे, काहे के बड़े इतना खिसियान है उनके ऊपर यार? अखिलेश यादव भगवान से पूजा ना करते। हाँ यार, ई बात एकदम सही कहा यार। फिर वो का करत हैं? अच्छा, अभी बताओ। यादव चादर चढ़ावत। चादर चढ़ावत हैं? हाँ यार, तो बहुत जानकार लड़किया है यार। तो भैया देख ले, हमारे छोटकू भैया हो, एकदम दबाए के चलता है। साइकिल ना चले। तो का चले हो? कमर के खून चले। कमर के खून चले? तो भैया ठीक है, देख ले हो। जय श्री राम। देख लिया।